अरे मोरी माई हो, ई गर्मी तो मारी डरा है। अबहिन से भाई एतना बिकट गर्मी होए लाग तो मई जून मा का हाल होए। हाय रे गर्मी, मार डराइस। एक तो ई बिजलियो ना आवत बा कि पंखा चलाए को से राहत मिले मनई का। का रे चुलबुलवा क माई, कालिहन से बिजुलिया कटी तब से आए ना रे। बिजुली का आए? बिलवा जमा करे अहा? 2 महीना से बिजुली के बिल ना जमा करे अहा। का जानी कहाँ रुपया उड़ाई दिया था। रे मोटका, रुपया हुए तब्बै तो बिजली के बिल जमा करी। ये तमाकू खाए के पैसा नाहीं ना, का जानी कहाँ से हम बिजली के बिल जमा करब। ऐसे एकदम काम धंधा नहीं मिलत बा, कंगाली छाए बा। हाँ, तो अब मजा लिया ऐसे गर्मी का। कलिया रे बिजली वाले चेक करे, बिजली के बिल ना जमा रहा तो तार वार काट के चला गए। यही मारा ना आवत बा बिजलिया, हर सबके घर में तो आवती नहीं बा। का? बिजुलिया वाले सारे कनेक्शन में काट दीन रे अपने घरा के। इन्हन सारन के तनी हिम्मत, बनवारी पांड़े घरे में बिजुली काट दीन। तोरी ऐसी तैसी रह जा। सारे हमें जनते नहीं, हम हो है बहुत दिमागी। अब तो देखा चुलबुला क माई हमार कलाकारी। अब्बे देख जात है सारे कटिया लगावे। कटिया लगाए बिजली आए, अब्बे बढ़िया पंखा क हवा खावा जाए। न बिजली के बिल दिए रहे, न टिल दिए रहे। अरे पगला ना, बिजली कटिया लगावे जात है। अरे पकड़ी जाबा तो जेहल होई जाए, जुर्माना भरे के पड़े। ए तोरी मेहरारू क, मोटका तू झूठा ही डराती है रे, कुछु ना होए। अरे जैसे मीटरवा लागे से पहिले सब कटिया लगाए लगाए काम चलावत रहे, वैसे चलते ही अब फिर से लगाउबा। अब का बिजुली वाले सारे रोजे चिए चेक करे हैं गउँवा में। अरे जीजा, केस अपने घर बिजुलिया ना आवत बा, आ सबके खिया तो बा बिजुलिया। यह देखा तो जीजा, हमार मोबाइल स्विच ऑफ हो गए बा। अब कहाँ चार्ज करी हम जाए के, का करे घरे? अरे सढ़वाइन, केहू घरे जाए के चार्ज करे के जरूरत ही नाहीं ना। बस 5 मिनट रुका, अब्बे हम बिजली लावत है अपने घरे में। ए, जा अब्बे जात है, कनेक्शन जोड़ के आवत है, अब्बे तुरंत आई जाए खट्टा धनी बिजली अपने घरे में। हाँ जीजा, जल्दी से जा, बिजुलिया जोड़ा जा ना। गर्मी होत बा इतना तेज, ना कूलरवा चलत बा, ना पंखवा चलत बा। ये हमारा हाई से नाहीं ना मनई। अच्छा ठीक बा सढ़वाइन, हम जात है जोड़े, जाई कटिया लगाई दिए, तोहरे सब बताया जब आए बिजुलिया। ठीक बा जीजा, जा, हम ये बताओ। हाँ, ओ सढ़वाइन बतायो, जब आए बिजुलिया। हाँ, हाँ, ठीक बा जीजा, पहिले लगावत हो। हाँ, ई लिया, आए। दीदी, देखा है बिजुलिया घरे में? हाँ भाई, ना आया बिजुली टिजुली। नहीं है भाई, ना आया बा जीजा। ना आया? अरे, सारे बिजुलिया वाले कवन मेल काट देहे हैं, बिजुलिया ना जाती बा। अच्छा, फिर से बताई ओ सढ़वाइन। अब देखा, अब देखा है। दीदी, देखा है बिजुलिया? अरे ना आए बाबा, ही कुछ ना आए। अब हाँ सढ़वाइन, कुछ लुपुर टुपुर भई कि ना आए अक्का दाई? अरे जीजा, भाई कुछ ना आए, अक्का दाई ना जली। अच्छा रह जा, चिंता ना करा। आज इनका हम जोड़िन के रहब, घरे में बिजुली पहुँचाइन के रहब। हाँ, हमहू कौनो लाइन मैन से कम ना है। अरे हिया देखा हो छेदी काका, ई तो बनवरिया सार कटिया लगाए के बिजुली चोरी करत बा। हाँ तबे, तब सार बहुत तगड़ दिमाग लगाए बा। फ्री में बिजुली के मजा लेवइया है सरऊ। छेदी काका, अपने सब हर महीना बिल जमा करा जाता, अभी सार देखा दिमाग लगाए, कटिया लगाए के, और फ्री में बिजुली जलाए अपने घर में, पंखा चलाए, कूलर चलाए। अरे सुखा सारे, यस त होई न दियब हम, हाँ, हमारा ना छेदी बा छेदी। अरे सब पैसा दी बिल भरी है सरो, फ्री में मजा मारी है, रह जा, रह जा, बिजुलिया वाले के लगा फोन कइके बुलावत है, सारे कब पकड़ुआई दिया जाए। हाँ छेदी काका, हाँ सही कहा था, पकड़ुआवा एका सारे का। और सुने है कि जे पकड़ुआओ तो का कुछ कमीशनो मिलत है। हाँ, रह जा, रह जा, फोन नंबर वाला के आई हम लाइन मैनवा का। रह जा, फोन मिलावत है सारे का। हाँ, अब देखाओ सढ़वाइन, आए कि नाय? अरे जीजा, अबहीं कुछ ना आया, का जानी कौन मेल लगावत हा तू कटिया। अरे लगाए तो हई सही से, एक ठी फेस में बाझी बा, एक ठी अर्थिंग में बझाए हई, तब काहे ना जाती बा अपने घर में बिजुलिया? हाँ सढ़वाइन, अब देख के बताओ तो आए। दीदी, ए दीदी, देखा बा बिजुलिया? अबहीं ना आए रे, अबहीं ना आए बा जीजा, फिर से लगावा सही से। अरे सही से तो लगाए है, तनी मोटकी से एकदम पूछ लिया, बटनिया टीपे बा कि ना, कि वैसे खड़ी होई के देखत बा उड़ियस। ना, ना, पता लगे हम बढ़िया ही लगाए है सही से, हुआँ बटनिया ही टीपी हुए। का घंटा जाए बिजुली? हाँ, हाँ, या वैसे कर रही से पूछा था दीदी से। दीदी, ए दीदी, अरे बटनिया टीपे आ कि ना बिजुलिया वाली? अरे टीपे है रे बटनिया वटनिया सब। बिजुलिया आए तो जले, बलफा वाली बटनिया जलाए है। का जानी कैसे वो बिजुली लगावत है, कटिया बजावत है, अक्का दाई आवती ना। करती बा। अरे जीजा, सही से लगावा, बटन वटन सब टीपे है दीदी, तू सही से लगाई ना पावता तरवे। ओहो, रह जा, अच्छा देखत है, सही तो लगाए है, तब काहे ना आ जाती बा बिजुलिया? या देखा साहब, या सारे कटिया लगाई बिजुली चोरी करत बा। अरे मोरी मैया, ई तो बिजुली वाले आई गए, जीजा पकड़ ले हैं। अरे खुले आम बिजुली चोरी करत हा तोरी ऐसी की तैसी। 4 महीना सारे बिल नहीं भरे रहा, बिजुली काट देन तोहार कनेक्शन, तो सारे तू कटिया लगाई बिजुली चोरी करत हा। अरे नाहीं हो लाइनमैन साहब, बिजुली नाहीं चोरी करत रहन, यही तरवा बाझा रहा सीधा करत रहन। अरे ता सीधा करत रहा कि वो कटिया लगावत हा, देखात नाहीं ना हमें तरवा तोहरे घरा वाला। बेवकूफ समझे सारे हमरे सबका। सारे पक्की इन्फॉर्मेशन मिली बा तब आहे तोका सारे पकड़े, रंगे हाथ पकड़ा गया सारे, अब जेल होए तुहे जुर्माना भरे के पड़े। एक मारे बड़का साहब आए हैं, जेई साहब, सारे तुमका पकड़े हैं, तू सारे जाबा लंबे। अरे साहब, जेल वेल ना करवावा हम। अरे बहुत गरीब मनई है, हियाँ खाए के पैसा नाहीं जुहात बा साहब, बहुत दुखिया मनई होई। हे साहब, माफ कइ दे, गलती होई है हमसे। हमरे सढ़ुआइन के फोन नाहीं चार्ज रहा तो वही बिजुली लगावत रहन। चला सारे, अब तोहार चार्जिंग होए जेहलिन में। हाँ। लाइनमैन, इसको साले का नाम नोट करो, बुलाओ पुलिस, साले को जेल में करवाते हैं और जुर्माना भी इसके ऊपर लगवाते हैं। अरे साहब, माफ कर दिया जेई साहब, लाइनमैन साहब, अरे गलती होइ गई, जेल वेल ना भेजा साहब, बहुत गरीब मनई है। अरे का भा हो बनवारी बेटवा, का मैटर होइ गई? अरे छेदी काका, बचाए लिया हमें, बिजुलिया वाले सारे पकड़ लिहिन, हमें कटिया लगावत रहने हैं। अरे राम हो, बिजुली वाले रंगे हाथे पकड़ लिहिन तुहें? जा भैया, तब जाबा तू जेहल और जुर्माना भरे के पड़े 40-50 हजार रुपया। का? 40-50 हजार रुपया जुर्माना? अरे काका, ये 50 रुपया लाई ना, 40-50 हजार रुपया कहाँ लाई दिया? बेटवा, बहुत जुर्माना तगड़ लागत बिजुली वाले पकड़े जाए पे। हाँ, ऐसे पिछली दाईं घुरहू का पकड़े रहा बिजुली वाला, 35,000 रुपया जुर्माना भरे के पड़ा रहा। अरे काका, इतना जुर्माना हम कहाँ से भरब? अरे साहब, छोड़ दिया हमें, छोड़ दिया साहब। साले, छोड़ने ओड़ने वाला सिस्टम नहीं है अब, जमाना बदल गया है और योगी सरकार है साले, जेल में होगी, उसी में जाके चक्की पीसोगे जिंदगी भर। जेल में जा रे मेरे भैया, जेल में लाए जा बाबा। बनवारी बेटवा, एक जुगाड़ बताई हो, हमार कहा माना, कुछ घूस पात दई के निपटाई लिया सस्ते में। घूस पात? अरे, ये सारे सरकारी अफसर हुए, घूस पात लइहैं ये सब। अरे, तू चिंता ना करा बनवारी बेटवा, हम बात करत हई ना लाइनमैनवा से। आ जा, बस सस्ते में निपटवाई दियत हई। अरे लाइनमैन साहब, देखा, ई बनवारी बेटवा से गलती होइ गए, बस बहुत गरीब मनई है जान्या। और जेई साहब, ये बनवारी पांड़े बहुत फेमस मनई हैं, दिल के बहुत सच्चा मनई हैं। हाँ, कभो केहो बुरा नाय करते। त साहब, भल मनई के भला कई दीन जाए, कुछ 100-50 लइके मामला यहीं निपटाई दिए जाने। आज के बाद फिर से कटिया पटिया न लगइहैं। देखो बुढ़ऊ दादा, 100-50 वाला जमाना तो चला गा जाने। अगर मामला सस्ते में निपटावे के होए तो 5000 तो लागे कम से कम। 5000 रुपया खट्ट दे निकारा, मामला ही रफा दफा कर दिया जाए। अरे साहब, हाँ, हाँ, बस 5000 रुपया तो दई देइहैं बनवारी पांड़े। जा हो बनवारी बेटा, लावा 5000 रुपया दिया, साहब निपटाए देइहैं मामला। अरे साहब, कुछ और ना कम हो सकत है? 5000 कुछ ज्यादा लागत बा हमें। अरे का हम हियाँ आलू बंडा बेचत हई कि और कम कर दिया? लग रहा है तुम साले ऐसे नहीं मानने वाले हो। जब जाके साले 50,000 रुपए का जुर्माना भरोगे तब तुम्हें पता चलेगा कि बिजली चोरी करने का क्या अंजाम होता है। साले जेल में भी जाओगे, वहाँ पे चक्की भी पीसोगे। अरे नहीं साहब, नहीं साहब, गुस्सा ना, गुस्सा ना साहब। अरे बनवारी बेटवा, लावा राजू, 5000 रुपया दिया, मामला रफा दफा करा, का वहमा और करता है? अच्छा ठीक बा, छेदी काका, लावत है हम। साहब यहीं रुका, बस हम ले आन, गएन 5 मिनट में लेके आवत है पैसा, हो जाए हमरे मेहरारू से मांग लाई। हाँ, जल्दी लेके आओ, ज्यादा हमारे पास टाइम नहीं है, कहीं और जगह चेकिंग करने जाना है। हाँ, हाँ, बस गएन, अब तुरंत लेके आइ गए। हाँ तो साहब लावा फिर हमारा सबका कमीशन दिया। अरे रुका बुढ़ऊ, आवे तो दिया सारे पैसवा लेके, तुमका तोहार कमीशन मिल जाए। हे साहब, हमहू दे दिया कुछ खर्चा पानी के ताईं 10-50। अरे सुखे, तुम्हें भी मिल जाएगा बे, बस ऐसे ही काम करते रहना। गांव में कोई भी बिजली कटिया लगाए तो तुरंत हमारे पास फोन कर देना। जितना ज्यादा मनई पकड़वाओगे तुम लोग, उतना ही ज्यादा तुम लोग कमीशन पाओगे। अरे ठीक बा साहब, अब देखा हम महीना में चार पांच जने के तो पकड़वउबे करब।